और कंधार मा सीताराम कहत हैं कि पहली बार इतना साफ पानी, इतनी अच्छी हवा और इतना फल फूल साग सब्जी कुल दिखाए परा कि हम हचक के खाना बनाएन और खाएन और सबका खवाएन। काहे कि इतना दिन बाद खाना नसीब भय रहा कि मनई पूरी रेजिमेंट मा सब सीताराम के वाह वाह करत रहा, काहे कि ये खाना बहुत बढ़िया बनाए लेत रहे। तो ऊ सीताराम जब वह पहुँच गए कंधार और उन्हें शाह सूजा का, अमीर का वापस गद्दी बैठाए दीन गए, लेकिन फौज तय किहिस कि वही राही से वापस जाए के, तो आधा जने आवत के मरि गए, आधा जने जात के मरि जइहें, तो कोनो फायदा नहीं है। इससे अच्छा यहीं परा रहो, जब मौसम ठिकाई तब हमरे सब जाओ। पता नहीं कितना दिन पूरी रेजिमेंट बेमतलब कोनो काम न धंधा हुआँ परी रही।